कवन जरूरी बा होली रंग खेले बिना? आजकल खुदइ रंग नाम कुल केमिकल मिले मिले आवत है, चेहरा धागी धुग्गा पर जात है। फगुआ आइ गवा, दुइये तीन दिन बाटइ, न सास टसकत है, न जेठान टसकत है कि छोटका जाबू नइहरे, अपने यार सखी से होली खेलबू कि नाहीं? नाहीं। का हो छोटका, का होत बा? आइ गए। का बा दीदी? कुछ नाहीं भुआ। कहत रहे, अब तू पहिला साल होली हवई हमार। हाँ। त हमें जाए देत जाबा कि नाहीं? हमार मर्जी चले छोटका अम्मा, कि बूढ़ा क चले? त हम जाबे ई साल, पहिले साल हवई हमार। अरे छोटका, जब पहिले साल हमारो रहन होली, त हमहू के ना जाए दे रहन बूढ़ा। हमार मम्मी पापा हमका बोलावत रहन, तबो ना जाए दिहन। लेकिन हम जाब। तब जाओ ना इनसे पूछा। हमार सखी सहेला कुल हमार इंतजार करत हैं, कब आवे दीदी। तो उनकर से घर के बुढ़िया ठीक होई, हमरे घर के बुढ़िया ठीके नाहीं है। कुल ठीक है ना अम्मा, हमें मानत ही ना, हमें जाए देंगे। कैसे ना जाए देंगे? जा तू। कहीं चूल्ही चौका करे भी नाहीं है क्या? चूल्ही चौका ना, हम कमवा त कइ लेबे, लेकिन पूछे के पड़े उनसे, जाबू ते। बूढ़ा हमें मानत ही, हमें जाए देंगे। हे, देखा छोटका, बूढ़ा अगर दुई आँख करिहे तोका जाए दिहे और हमका ना जाए दिहे हैं, तब हमसे उनसे झगड़े होए। अरे कैसे ना जाए देंगे हम, चलत है ना, देखा कैसे ना जाए देंगे हम। चला हमहू आवत है, अगर जाए दिहे तब बताई थे ना, छोड़ के हमहू आवत है। दुआर मोहार गन्हात आटै, एन्हन पतोहियन हमार दुनौ पता न केतना सोवत हिन, रातौ सोइहीं, दिनौ सोइहीं। ए पतोहू, पतोहू हो, अरे रतिया सोई सोई ना अघा जातू का? पतोहू। का भय अम्मा? काउ करत है तोनन दिना भर घरम रे? घमेलवा लिया उहा जाई, हरियर उपार लियाई। लइके आवत है, कुछ बात कहे के बा हमें। ये काउ बात कही छटंका, कुछ बात कहे के बा, मालूम देता गाँव भरे खबर आई बा, पता न कवन बात कहे। ले अपन तसला। काउ कहबू दुलहिन? हम ई कहत रहे कि हमार पहिला साल होली फगुआ हवई। पहिला साल होली होय चाहे फगुआ होय, हमरे नाई सहत। नाई सहत त हम जाबै, हमरे नैहरे में सहत है। अरे तोहरे नैहरे सहत है, ससुरे में नाई सहत, तब मुँह बंद करे रहा। अरे अम्मा, ससुरे में ना खेलब होलिया। अरे त नैहर में जाबू होलिया खेलबू कि ना खेलबू? जब ई घरे नाई सहत, ऊ घरे सहत है, त ऊ घरे हम खेलब। हम ना जानित बहिनी, जात जा हुई अपने अपने भतारन से फोन कइके बतियाइ ले, कहइ त जात जा, ना कहइ त जिन जात जा। मतलब हाँ बता, हाँ? अब्बई हाँ करा, अब्बई अपने भाई बाप के बोलाई जाई। भाई बाप के बोलावे से पहिले अपने भतरा से पूछ ला फोन लगाई के। भतरा का करे, भतरा घरे बाटे का जवन पूछ ली ओसी? अरे त परदेस बाटे, बिना ओसी पूछे उलरी जाबू का? अरे मालूम हो तो वहीं रहि जाबै। रहि जिन जा, हमसे ढेर का, तू हमसे पर्दा के भीतर होई के बात करा करा, चपर चपर बोला ना करा। जा घरे में सीधा उठा हटा। हम फोन कइ देत हई। हाँ, जा फोन कइ बतियाइ ले, तहाँ से भतार छुट्टी दे त जा। अरे भतार के लगे नाई, अपने भैया लगे। कैसन भैया लगे रे? जाई दे हरियरवा साई त बताई नहीं हम उपार के। नैहरे जाई हैं। जब हम बड़की के ना जाई दे, छोटकी के कैसे जाई देबै? अब हाँ एनहई हम जाई दे, तब हाँ बड़की ना कहे कि जवन हउवई, काहे छोटका गइन हा, हमें ना जाई देहू, हम दुई आँख ना करबै। नैहरे जाई हैं, देखा बियाह शादी होइ गया, अपने घरे दुआरे रहे, नहीं जाई हैं होली फगुआ खेलै। चार दिन से भगवान जवन फरहरा चलत हन कि गेहूं त हमइ लागत है चार दिन हम काटइ ले आए होइ जाए, सरसई काट निपटबइ न किया गेहूं काटे। हेलो, हाँ, का हो? हम तोसे ई पूछे बिन फोन लगाए है कि फगुआ आइ गया बाटे, खेले ना जाबै का? अच्छा, हमें तोसे यही उम्मीद रही कि हमार राजा हमके जाए बिन हाँ कह देइहें। चला, कम से कम हाँ तू तो कह दिहे। ठीक बाटे, और अगर ननद आवे तो उनहू बोलाए लिहे। ठीक बाटे, रखा। ननद अइहे का, का हमें बना खिया पड़े का, हम तो अपने नैहरे रहब, बनइहे बड़की दीदी। चलत है पहले उन्हों सनी जरे में फोड़ा डाली, कह दी कि हमें हाँ कह दी। तने ऐसे साथ झगड़ा हो, हम निकल ली फुर्र से। चली पहले कह दी, आ गई जेठानी। प्यार हो कि पिपरा के भूत रानी हो, उतरत नहीं। का हुआ? दीदी। का? कहत रहे हमार भैया आत हैं, हम जाते तैयारी उयारी करे, अपना मतलब सजे उजे भी और नाश्ता पानी कुछ बनाई दू भैया। ए छोटका, तोहार भैया आवत हैं, हमार भैया ना, जा अपन बनवा खियावा। हमार भैया आवत हैं, नाश्ता पानी बने, हम जात हैं। आवा, हम ना बनाई, हम आउ जात है। बूढ़ा हाँ कह दी हमें। बूढ़ा जाए तेल लेवे, हम का करी? बूढ़ा तू जा गुड़ लेवे। हाँ, जाएंगे बस। हमरे भैया के पानी उनी नाश्ता दे दो ना, बताओ तो है। जेठानी है। तोरे ऐसे करतन जैसे बहिन बहिन करतन, छोटका हम तो मिल के रहो जाए। हमें नैहरे जाए बस इनका फाटे लगा। तो खेते में जना हरियरा ओराइ गया, का करी? अप्रैल का महीना आइ गया, हरियर उपारे नोचै वाला कहाँ रह गया बा? उहे एक आखे के रह गया बा, सरसैया में चली उहे उपार। कहाँ जात हो छोटका? का बहिन? कहाँ जात हो? जात रहे हरियरे। अउ खेतवा में अब घसिया रही ना आइ गया, उहे एक आखे के रह गया रहा। हमरे सरसैया में हमके उपारी रही, काटे लाए ना आई भा सरसैया। ऐसा का छोटकी ना, ये कुल घास बाटे, छोल लेते हैं। अरे बहिन, हम तो सोची तू रखाए हौ घसिया। का करब रखाए के भाई, गोरू ना आइ लिहे है। गोरू ना आइ लिहे हौ? लेवैया रहे। बैठा बहिन, रच के बतियाइ ले, बड़े दिन के बाद मिली हौ। हम देखत और बहिन, घरे में बिटिया पतोह बाइन, सब सुखी सुखी? सब ठीक है, हाँ। अच्छा। सब ठीक है, गए रहे खेत देखे है। खेतवा में सरसैया उरसैया कटत है कि नाहीं अबई? अबई दो चार दिन बाद कटे। अच्छा, दो चार दिन बाद कटे। हाँ। हमहू बहिन थोर के काटे है, अबई खेतवा में कुल काटे। कब गई रहो दोपहरिया में जा तू घास छोले? गई रहे हाँ, उनके चुनमुन के घरा। अच्छा। हाँ, केहू मेहमान आए रहेन, तब वो गई रहे, वहीं रच के बोले बतियाए आए। देखत है 4 बज गया, हम कहे जाई हरियर पाती कैले। त बहिनी तू रखाए ना आई है, हम कहियो दैया छोले छोले करे, हम कहे रखाए हुई बहिन, अब कहीं का छोल ले गई। मैं पहले रखाए रहे। अच्छा। अब भैंसिया ना लिए हम। तो बहिन खुरपी त ना लिया आई है। हम खुरपी लेके अच्छा, तो खुरपी ले का करत रहू खेतवा में? गए रहे खेत में आवे, हाँ। त घाम लागत है, त हम कब जाई घरे में। चला ठीक बहिन, जा, हम छोल के खुरपिया तोहर पहुँचाई देबे। ठीक बाटे। ठीक बहिन, जा। और सब ठीक बा ना? हाँ, और सब ठीक। पतोह तो गइन होली खेले कि नाहीं? पतोह हमार तो दोनों गइन। अच्छा बहिन, चला ठीक बा। अब बहिन हमार जवैया हईन, अब गइन आई हईन, जवैया हईन। त बड़की के तो 2 साल आए होइगे ना? हे बहिन, बड़की हमार कहाँ नैहरे जात है। काहे बहिन? अब जान तू, माई बाप जब नैहरे में नाई रहते त कवन इज्जत बा बिटियन के? माई बाप नाई हैं जानू, और माई बाप नाई हैं, और उ जवन बाटे का कहत हैं हो भैयवा भौजैया, भैयवा पूछतौ रहा, मनतौ जनतौ रहा, जब से भौजैया आई ने तब से भैयवा नाई पूछे। अरे मोरी बहिनी, घर घर लेखा हुए बा। का बहिन? केहू के ज्यादा, केहू कम। अच्छा, तू छोला चली, हम पियास लागे करे। ठीक बा बहिन, चला हम आउ छोल ले, संझा होइ गवा बाटे। हाँ, तू छोल ले। हाँ बहिन। तो पिए लेता हूँ, मान ले। ठीक बा बहिन। चलो, चल, छोल ले, तो ताप जाने। सब अपने अपने पतोहू के फगुआ रंग खेलै भेजत बाटै। हमरउ पतोह ललहान हइन, हमहू जाई, हमहू जाई। अब छोटकी कहता, अगर छोटकी के जाए दे, बड़की कहे हमई ना जाए दो। अब कहि देहे है, वहीं अपने अपने भतारे से पूछ ले जा, जाए देही त जइही, ना जइही त कवन जरूरी बा होली रंग खेलै बिना? आजकल खुदै रंग नाम कुल केमिकल मिलै मिलै आवत है, चेहरा धागी धुग्गा पर जात है। इतनी चिक्कन का हमार पतोह बाटै। सजा के भौजी फैशन सजा। अरे छोटका, कहाँ? हम जात हई होली खेले। मनमानी। हे देखा, बूढ़ा कहेन अपने भतार से पूछ ले, हम अपने भतार से पूछ ले। तब पूछे के बाद ई ना कहे जाए, चाहे बूढ़ा गोड़ा ना चाहे, सीधे से निकल जात हो। कहे का बूढ़ा आशीर्वाद देंगे, जल्दी से आ जा, तो जल्दी से बनाई आवे का। का करबू मैं रह के? नवासा ले लेबू? हाँ, देबू। नवासा लेला कर तो बक करे हो का? हाँ, देवा, वो तो कई लेबै। चला, गोड़ दबावत एक बित्ता दे दे। हाँ, तू केकर गोड़ दबाए रहो? अपने माई बाप के दबाए है, तबे माई बाप में नवासा ले देंगे। तर तो तहा बड़बे ना किया। बड़ा निक सीख के आए हो का तू ना? वाह, मैं कितना निक करतब सीखी हूँ। अब केकर मोबाइल है? रील बहुत ज्यादा ही बनावत हौ तू। पुष्पा का भतार। बूढ़ा गइन कहाँ है? बूढ़ा गइन हरियरे। तब तू अपने मनमानी बूढ़ा जा तेल लेवे, तू जा गुड़ लेवे, हम चले। अबे चप्पल लग जात है, देखा, तो घर तनिको लाड डाल ना लगा, जात है अकेला, सालों भर। हे बच्ची, हे बच्ची। हाँ? जतन हमारे बूढ़ा बुला दो, खेतवा में गई हैं। अच्छा। जल्दी से भेजा ता, कह दे के बोलाई ता पतो। बहुत नीक दूभ बाटे, एके खाए भैंसिया दूधवा देखो। दादी, ए। का रे बेटउआ? हम तार बड़की पतोहिया रही ने, कहतन जा हमरे अम्मा के भेज दे, बहुत जरूरी काम बा। अरे बच्ची, अबे त हम घरा से आवत हई रे। कहिन जा भेज दे, बहुत जरूरी काम बा। कवन पतोहिया रही हमार? बड़की। हमार पतोहिया कुछ बात त नाई भा का? अच्छा भैया रह जो त, चली देखिन ले, कोनो बात होई हमें लागता। आए घर ऐसे कवन बड़ी बात होई गवा हमरे घरा? पतोहू। का अम्मा? अरे मोरी माई, का भा रे पतोहिया? तार छोटकी पतोह भाग गई। का कहत है रे? तब का? कहाँ भाग गई? अकेले ही भाग गई नैहरे। वो चप्पल ना पहने रही। अरे मोरी माई, अब हम से सासन लगाऊ हमका, ओका त ना लगाऊ। ए पतोहू, उ कहत रही कि हम जाम नैहरे फगुआ खेलै, हम कहे कि अबई जब बड़की के हम ना जाए दे, त हम तोहई कैसे जाए देबई? जा, जा, वही अपने अपने भतारन से पूछ पूछ जा, जा। उ हमई लागता। उ तो आधा बेवड़ा हवई करे, उ तो बोलिन त जा, जा। और ये माई निकल गई। ठीक बा, कौनो बात नाई। जा रोका, उ जाए ना हम पावे। रोकब ना। गईन तो गईन। दोबारा मंगाऊ जिन। अब दोबारा मंगाइब ना। ओकर दूसर बेटवा के लगे फोन कई देत हई, नदी के तू ही आपन ले जा। हाँ। जहाँ है तहाँ लेके रहा। अब नहीं तो ही नैहरे में आपन पड़ी रहा। इनकर इतना बड़ा रोब के अपने आप, अरे ते एकदम हमसे इज्जतो गवावे गई बाटे बिना चप्पल के। पतोहिया, का? केतना ओकर भतार कहे सा, तबो ते एकदम हमसे पूछे के चाहत रहा रे। कहे जा अम्मा गोड़ो धइल तनी, नहीं हम ना जब का करी है। अरे मोरी माई, तो हमार नकिया कटवाई दे, पतोहू मोबाइल लियावा पहिले हमरे लगे। अइयो काले बूढ़ा हमार लाते भोनवा नहीं है। अरे मोबाइल लियावा, अब हमें बतावा जिन। अरे मोरी माई, तो नकिया कटवाई देहेस लगाई अम्मा, मैया। फोनवा? हाँ बहिनी, लगावा हो, तू तो कभौ न गोड़ उठाए के गोड़नी भाऊ। एके साल भर आए भाई गोड़नी होई गई। हमार गउँवा देसवा का कहिया। हेलो, का दहिजरू के नाती, का उ मेहरी के अपने पढ़ाया, तोहार मेहर नैहरे निकरि गई। अच्छा, नाही भैया, हमसे इतना ही कहे अम्मा, हम जा फगुआ खेले, कई दिन फगुआ रह गया। हम कहे भैया, जब हम बड़की के नाई कभौ जाए देहे, तू का जाबू फगुआ खेले? हमरे फगुआ उगुआ सहत नाई, कहत अरे हमरे सहत है, हम जाब। तो भैया, हम कहे जा अपने अपने भतारन से पूछ के जा, तो यहाँ तोहर मेहर तोहरे लगे बतियाने, अब का पता केकरे संगे निकरि गई। अब बिना चप्पल ही निकली बा। अब बिना चप्पल ही निकरी बा, बैग टांगे रही। हाँ, पर्स ले रहे, पैसा वैसा लागत रहा। हाँ, अब भैया हमार घरे जैसे वो गोड़ निकार दीही, अब हमार कहे के मतलब है, तू वो ले जा, चाहे अपने लगे रखा और चाहे वहीं ससुरारी में रखे रहा अपन मेहर, लेकिन अब तोहरे मेहरी के हम घरे में घुसई ना देब। जब तक जियब तब तक इतना तू याद रखा। जवन दिन रात फोन कई कई कपारे चढ़ाए है ना, तो भोगा लइके हमसे का जाती है। रखा, मर गई तोहार माई। इतना एकर मिजाज, अकेला ही निकल गई। ए दुल्हनिया, का अम्मा? हले मोबाइल रख, घास छोले गई रही, भैंसिया के नाई धई खड़े चबाई ले जाई। ए, उही बाल दे हो तू तब, उही की जौन गई है। अरे ले जो का नाई दे खड़े चबाई ले जाई भैंसिया के। हाँ, उनकर बहिन के खुरपी मांगे रहे घास छोलाई भी, इतनी लंबी लंबी दूब, इतना घौसा रहा, हम कहे का घमेला छोल लेई। अरे ई तो जवन कई देहे, हमरे हथवा गोड़वा दबाई चला गवा। ओमे और तोहार इज्जत चला जाए, अम्मा हो। जाए दे बहिनी, गई त गई, हरामजदिया। कबो अगर अइहे त हम उनका अपन देवरान न मानब, बस। ओकरे गोराई बड़ा घमंड रहा, बड़ी चिक्कन लियाई है, तू रच के सांवर रहू, गोर रही, लेकिन अब काउ करी दुलहिन। हमार हम तो जात है रोवा जी। संवर की निक बा, लेकिन उ नाई निक बा। जा रोवा जी। दुलहिन। हम लइ जात है, कना देत है। हे भगवान, आजकल संवर की भलाई बा, गोर की नाई भलाई बा। अब गाँव हमारी है कहे, तोहार पतोह अकेले निकरि गई, गोड़नी भई बा, पता न केहर गई। जाए तो जाए बहिन के खुरपी दे आई हम। हाँ भाई, हम बहिन से कहत रहे, तोहार पतोह चली गई, हमरो जवैया है, का करी? जा हराम जा।